देखे यार, तो देखात ना, निचवो देख ले तनी। अरे आवा, देखत ही, ठीक है, ज्यादा ना बना करा। इनका देखा हो। अगर कठ बीछे हुए निचवा चुपुक दे ना, ये झरवावे लायक न रहिहैं। तोका घरे पहुड़े जगह ना नहीं आए, पहुड़ा है। ये घाम लागत है यार, सूरज लागत है। घाम लागत है इनके। वह निहा दिया है, आजा बाबा, सारा जिंदगी घामे में बीत गया, बेटवा छाहर हेरता है। यार, हम तो पेड़ के छाहर करे ही। हाँ। हम थोड़ के बैठा ही। अरे, त हियाँ पहुड़ा जे आवा जा, देखिए का कहिए, कहिए हियाँ उगावत है, जैसे बहावा है एकदम तू। यार, बहावा थोड़ के है, हम अपने हिसाब से बैठा ही ना। हाँ। और का? पहले ही बतावा, होलिये का आया काहे ना है तू? यार, मेहरारू लड़के बुलाए रहे ना, कहे चला जाए, खेल आई बस। तू मतलब अपने मेहरारू लड़के से होली खेले गए रहे, लड़के से? अरे, और रहन गाँव में दो चार मनई। अरे, दो चार मनई रहन, तो सुबेरे से लेके 12-1 बजे तक तो कह रहे हैं, यहाँ 2-2:30 बजे तक आ ही जाएगा वो थे। सब लोग अइहें, हियाँ में गावत ही होली बढ़िया, डीजे साउंड बुक करे रहे, कितना में बुक करे रहे सब। हाँ, कहे तो है यार, मतलब बियर यार, तीन चार ठो पी ले रहे, नसाई के रहे। दे बियर, बियर। इनका चल दिया है दवाई, लेकिन बियर छूटे न। गाड़ी चला। तोका यहीं हम तो पियाई दी, का हुआ थी, जब तू आए होता ससुरी, तो तोका लखत रहे। भैया, इनका मजाक ना करते, इनका हम होली के दिन बोलाए, हम कहे, "मामा, कितना होए, तू चाहे जहाँ रहेगा, अथी, लमसम 2-2:30 बजे तक होली खेले के बाद हियाँ पहुँच जाया।" लेकिन भैया, मामा का होते यार ना, इतना फोन करे, ना फोन उठाए का होती। अब फोन हुआ एकदम शाम कहा था कि आवत ही। फिर पता लगा का होते, माँ फिर फोन की कहा था, मामी कहा थी, "कतो गयन?" मामी झूठ बोलत यहाँ। ना, झूठ ना, हाँ, वो खाए चला गए। खाए चला गए है का? वो तो बहरे गए रहे खाए। अरे, गाँव में यार। अरे, गाँव में मतलब यार, आए होते हैं, ये सब लखत रहन, ढेर लौंडा सब आ रहन यार, होली बिना पतावा सब। चला, अगली वाली होली हम पूरा करब। घंटा पूरा करबे मामा, ये होते का होते कि तोका सब केहू करबे ना करते, नहीं तोका लखत रहे कि होली आवा हियाँ खेला। हियाँ होते तो मजा आवत बहुत। बतावा, 50-50 बियर डला रहेगा होती। अरे, गिनगिनी छूटत है, 50 बियर देख ली तो देखे के बाद गिर जाई सब। तू गिर जाबे? और का? पियत के कहबे हम तालाब है, सोखा चला जाब, चाहे जितना लावा। बस बंद, बियरो बंद अब। बंद? बंद। कुछ न बंद करो, शर्त लगा ले जाए जितने पे। लगा ले, हाथ मार ले सब। कितने पे लगोगे? 9 लाख। आवा, देख हिम्मत है। एक वीडियो हम देखे हैं, एक लड़का पेट्रोल पंप पे का होती तेल डलावत रहा है, तो एक आदमी, मतलब तीन चार आदमी रहे हैं और शायद मौसम में रहे हैं, तो ओकरे लड़के के तो अबीर लगाए देहे हैं। लेकिन का होती, वो जगह जौन लेडीज रही से, वो अबीर लगावत हाँ, लेकिन उनके गाल के अंदर, लेकिन गाल पे लगावत हाँ। अच्छा, हाँ, हाँ, ठीक। लेकिन हम ही कहे, जब तक पहचाने ना अगला का होती ना, तब तक लेडीज के का होती अबीर न लगा, तो ओका लगाए ऊपर से भौराए दे, चल जा, ठीक है, तू गाल पर लगावत बिना चीन्हे जाने। पियक्कड़ वाले के सबसे ज्यादा आदत गंदी यही है, का होती अपन होशो हवास खोए बैठे थे। और का? हम इस तरह होली कबो नहीं खेली। तू? और का? अरे चला, बतावा तो है, एकदम आइन ना पे, थमिन ना पावत रहे, नशा ज्यादा हो रहा है। नहीं, होली के दिन छूट है, देखे मतलब ना हुआ कि तू कहत ही छूट है तो तू दूसरे ढंग का होली खेला। जनम रंगे के होली ना खेले हम। बस जहाँ बैठा रही, बैठा रही। चार ठे बोल बकते ही होए। कुछ माल पानी आ रहा है। हमका ला फिर दू घरे घरे जात रहे, पिए के लालच रहत रहे नहीं, सबके नहीं। गाँव में। नहीं। पर्सनल बोलाव रहा यार, तब गए। पर्सनल बोलाव रहा, मतलब हम बोलाए रहे ना, सुसाखा है, हुआँ पर्सनल बोलाव है तो है। अरे तो यार, भैया तोरे यहाँ तो हर समय यही। अरे गजब, अब बैठा ही। कौनो का होती जब प्रोग्राम मतलब अच्छा है, होली के दिन तू नहीं है, का मतलब है, तो बताओ। कहाँ, और कतो करे है होली के? और कतो करे है? ना, विशेष करे। बताओ, हम कुल घूमत है, हियाँ ना आया ऐसा। हुआँ से सीधा चला गए खांडे रागपुर, से डरपसारे होई के। मतलब हियाँ कुछ समझबे ना करते हैं। अरे। कहे, अरे यार, का ना समझे, हम कहीं समझा थी तबे। ना, ना, तू ना समझता मामा, तू गलत बोलता मामा, हम तो ये बात तोरे पूरा, तू ना समझता कुछ। अगर तू समझत होते है, तू आए होते है, तब की रात तोका हम गाड़ी लेके, तब क्यों बुला रहे, तब की ना आवत रहे। तब क्यों ना आवते नहीं यार, हाँ, ना आवते, तब की इनका गाड़ी लेके लिया आए, सोचा का आवत है। तो हम आवत आवत 2 घंटा लगा देना आवे में। ए, तू डीजे ले, तू गुलना के नाचे लागे, तब लेट करे लागे आप उहे। अरे, तो थोड़ी देर अब गाँव लौंडा रहन, ये कहिए आए निकल गए, थोड़ी देर नाचे लागे महू। ये पिछले ना गाना होते तो उहू दाना होते, इतना जान ले बस, हम जानत रहे। ना होते, ना होते। अब क्यों जानत रहे नहीं, हम पहले बतावत रहे, हम कहे नहीं। अच्छा, जानत रहे? हम जानत रहे। हम ई बेर एको दा फोन ना करे, हम जानत रहे ना उबे ना। लोड हो गए ना रात। फोन हमार खुदे ना उठावत रहे ना यार, करे के बाद। ऐसे तू मान ला कोनो तोहार हार गार पर, कोनो इमरजेंसी पर हम सब फोन उठाई तो ओका कैसे महसूस होए? चला फोन उठे। घंटा उठे फोन, बताओ। पहले नंबर फोन एक पैसा खत्म हो जात है तो फोन हम धर देत है। ये मतलब रहत हमारे। ऐसे में वो बीमार हो गया करे तो साइड हटा के कोनो मड़ई में कह दिया करे, का मतलब है? कहाँ उनका हटा देब यार? काहे का? फोन खत्म, रिचार्ज खत्म है, रिचार्ज करवावा। अरे तो करवाओ। हारे गाड़े कोनो काम पड़ गया, मने फोन करे तो कहाँ करे फोन, बतावा? कौनो दिन करवाओ। कौनो दिन जाना हुआ का से ऊ आसानी के ओकर साइज बनावे के है। चला घरे। चली? चला ना, यहीं कुछ बैठे हो, दे पिछुआ निचुआ लेसु दे, जहाँ बैठा है। एमा कुछ ना है ना, 1 फीट ऊपर पहुड़ा है जान ले। 1 फीट ऊपर पहुड़ा है। होली बीत गई भाई, 1 साल का होली गए कहो। 1 साल का गए। अब 12 महीना। अब वह सावन में आए। अब जान ले फिर आवत है होली। हाँ, फिर दिन निचकाते हैं। हाँ। जब जौन विदेश में ले उते है फिर ना। अब वह गुड़िया लेके आए, त्योहार शुरू करे, फिर धका धक त्योहार शुरू हुई। गुड़ुई लेके आवे, फगुई लेके जात हो त्योहार। चला त्योहार के इंतजार करत जाए यार, सब त्योहार खत्म हो गया है, 4 महीना 5 खातिर अब। सही में। सब त्योहार हो, फगुई न हो तब तो ज्यादा ठीक रहा। काहे? कम मजा आवत है। हाँ, कम मजा आवत, बतावत है। ये एक त्योहार है जौन तनी का होत है, अच्छा लागत कि मनई चिन्हाते ना है एमे। एमे मैं देखा, होली खेल रहे हैं हम 15-20 साल, 15 साल से बहुत कम होली खेली। सिर्फ घूमी टहरित भले। तू ऐसन होलिये खेल दो कि तो साथे होली न खेले घंटा। अरे यार, और कैसे होली खेलब? तो आ होली खेलाई उल्टा सीधा रहत होए। ना। चला, अम्मा बोलावत हियाँ घरे, कहत हियाँ कहाँ गए, मैं भैया भगात ना देहेन। ये बाहर रात में गुस्सा भगबो करते हैं। अबे पता ना, एक ना बनाए रहे ना रतिया जब भाग रहन गुस्सा के तो। कै बजे गए रहेन? 8:30, 9 बजे निकल देहेन चोराए। निकल देहेन चोराए के। सब अंदर रहेन, एगो निकल देहेन। एक दिन और चोराए के भाग रहेन दिना में, हमसे कहेन कहो घरे जाई, हम कहे हम तो कहते जिन जा, कुछ ना बोले ना। ओकरे बाद कहा नहीं क्या हम अंदर गए, गाड़ी ओड़ी निकालेन, पता लग मामा कहाँ गए, पता लग मामा घरे गए। कैमरा चल रहा है, कैमरा। तो कैमरा चलता, कैमरा रोके तो का? यार, कैमरा चलता, जाला चोरी ना गा ही। वो तो हम सब देख ही ले थे। ये का सोचा करो ना।